अरे ललकी दखिनही, बड़े मौका पहुँच गया तन। देखत है, लाली मा आलू भूजे है, अब बढ़िया मस्त लहसुन मिर्चा धनिया के चटनियो पीसे है। खाई लिया बहिनी गरमे गरम आलू और चटनी। अरे बड़की जीजी, तू तो बड़ी नीक व्यवस्था किहे है। राम दे, हमार आलूये खाए के मनौ कहत रहा। जा बड़की जीजी, अब भूजी आलू कहाँ खाए के मिलत है? गर्मी लागे के चक्कर मा चूल्हा पर खाना ही नाहीं बनावा जात। हाँ जीजी, 12 मास वही गैसिये पे बनावत खात बा मनई। ना बड़की जीजी, पहिलवा जब हमहू चूल्हवा पे खनवा बनावती रहन, तो खनवा बनाए के बाद दुइ चार आलू डाल दियती रहन वही चूल्हवा मा, और गरमे गरम खाती रहन बड़की जीजी, बहुत मजा आवती रही। अरे ललका दखिनहा बहिनी, का बताई, गैस इतनी महंगाई बा कि गैसिये लावे के रोजी नाय होती बा। हम तो 6 महीना से चूल्हवा पे खाना बनावत है और रोज आलू भूज भूज खाई थी अगिया मा। अरे बड़की जीजी, काव कहती है, गैस इतनी महंगी होई गे बा कि भरावत भरावत मनई के आँख उज्जर होई जाती बा। आ आग लागे बहिनी, 1100-1200 रुपया सिलेंडर होई गवा। आ इतने महंग रहे तो के भराए पाए गैस सिलेंडर? अरे काहे नाय बहिनी, तोहरे सबका मनसेधू परदेस कमात है, तोहरे सब तो भराइन लेबो। मुला बहिनी, हमरे सबका मनसेधू जिंदगी यही खेतिन बारी में टहल करत है, तो कहाँ वतनी रुपया पाउब? आ जा बड़की जीजी, खाली कहाइन भर का बाटे कि हमरे सबका मनसेधू परदेस कमात है, जबकि बड़की जीजी हमरे सबले ज्यादा भले तो तू ही निया। खेतन में गोहूँ होई जात बा, चना होई जात बा, सरसों होई जात बा, केराई के दाल होई जात बा, लकड़ी कंडा धरे निया बड़की जीजी। बस खाली उहे नून तेल मसाला हेरे के बाय। अरे काहे रे दखिनाही, मसलवा तो बड़की जीजी बैठाए रही खेतवा, धनिया बैठाए न रहीन, लहसुन बोए न रहीन, सौफी मंगरैल तो बोए रही। का इनका हेरे के बा, इनके तो घर ही में कुल हजव हजव बा। हाँ बड़की जीजी, और हमरे सबका देखा, हमरे सबका तो नून तेल चाउर गोहूँ आटा दाल कुल खरीदे के पड़त है। नाही दखिनहा बहिनी, उहे चीनी चाहपत्ती और नून भले हम बहिरे से खरीद ली, बाकी कुल हमरे खेते में होई जात है। उहे तो कहत है बड़की जीजी, हमरे सबके मनसेधू 10,000 महीना का पठावत है। मुला बड़की जीजी, छुट्टे फुट्टे मा ऐसा पैसवा उड़ी जात है कि पता ही नाई चलत, महीनो भर नाई चलत बड़की जीजी, महीनो भर। आही रे मरी मैया, 10,000 रुपया बहिनी, महीनो भर नाई चलउतू तू? अरे जाए बड़की जीजी, जब रोज के रोज कुछ न कुछ घटई रहे, त पैसवा खर्चा न होए, पैसा धरा रहे का? हाँ बहिनी, ई तो बतिया हइये बा। अरे जीजी, वही मा से घर का खर्चा, नून मिर्चा, अब बूढ़ा का दवाई अलग से, लड़िकन का सुई दवाई अलग से, लड़िकन का पढ़ाई लिखाई अलग से, हरे गाढ़े नाता रिश्तेदार आइ गए, उनका खर्चा अलग से। आ जीजी, कहूँ नंदिया भतार काटी नाई गई, तब तो 1000-2000 के खर्चा अलगे से रहबे करत। अरे बड़की जीजी, अब तुमसे का बताई, यही महीने में 15,000 रुपया भेजे रहे चमेलिया के बाप। मुला बड़की जीजी, ऐसा कुल रुपया खतम होइगा कि एक चवन्नी नाई बची। आही रे मरी मैया, जा बहिनी, यही में तोहरे सब खर्चा करबू तो कैसे आगे काम चली? अरे तो का करी हो बड़की जीजी, खर्चवा अनाहुती रहत है। खर्चा केतना रहे बहिनी, मुला मेहरारून का सिरजि के चलावे के चाही रुपया पैसा। अरे बहिनी, दुइ पैसा बचउबू ना, तब आगे लड़िके बड़ा बड़ा होइ जइहें, उनके पढ़ाई लिखाई कैसे करउबू, और शादी बियाह कैसे करबू, घर दुआर कैसे बनवउबू? देखती निया बहिनी, महंगाई एतना ज्यादा बढ़ती बा, आ कमाई बढ़ती नाई ना एक्को पैसा। उहे तो हो बड़की जीजी। देखा ललका दखिनहा बहिनी, घटती बा कमाई, बढ़त जात महंगाई हो कि लाहे लाहे खर्च करा, हो कि लाहे लाहे खर्च करा, कलुआ के माई हो कि लाहे लाहे खर्च करा। घटती बा कमाई, बढ़त जात महंगाई हो कि लाहे लाहे खर्च करा, चमेलिया के माई हो कि लाहे लाहे खर्च करा, चमेलिया के माई हो कि लाहे लाहे खर्च करा। अरे बड़की जीजी, बतिया सही कहत यहा, मुला काव करे, खायो बिना त नाय रहि जा। अब इहे जान लिया बड़की जीजी कि 100-50 रुपया त रोज सब्जिन के होई जात है। अरे जा बहिनी, तोहरे सब जनी गाँव में रह के रोज 100 रुपया खर्च कर दिया ती है सब्जी के नाले। अरे तो का करी हो बड़की जीजी, हमरे खेतवा ही नाई ना कि वही बोए बैठा दी सब्जी वब्जी। अरे जा दखिनहा बहिनी, देखत यह ऐसे ते वैसे गर्मी बढ़ी। आ यह गर्मी में ज्यादा सब्जी वब्जी नाई खाए के चाही। आ जानती निया कि आज काल ही केतना जने के खेते में साग बोआ रहत है। देखा त चौरैया मारे के भय होए, मरसा भा होए, लहसुआ भा होए, कोहड़ा लौकी त मनई के बोआ बैठावे बा, उ तो भवे होए। अरे बड़की जीजी होए, जेकरे बोआ होए, तेकरे बोआ होए, हमरे सबके कौने कामे आवे? अरे काहे नाई बहिनी, दुई मुठा सगवा खोटे ताई का तोहरे सबका केहू मिनहा कई दे? जाए खोटि लावा एक दुइ मूठी साग पात, उहे बनाई लिए, दुइ पैसा बचिन जाए। और साग वाग खाए के तनी फायदा रहत है, का नाहीं जनतू? अरे बड़की जीजी, फायदा तो रहबे करत है, मुला कहाँ मिले? केउ खेते में होए तो बतावा, चला खोटि लावा जा। अरे हाँ दखिनहा बहिनी, बहुत बढ़िया साग भवा बा चटकिलिया खेतवा में। हाँ, चौरैया के। अरे बड़की जीजी, तब तो ठिकाए गए, चल तू नाई खोटि लावा जाए तीनों जनी। अरे बहिनी, हमरो आज सगवे बनावे के मन कहत बा, चला फिर चली खोटिन लावा जाए। चला बड़की जीजी, चला टोकरिया ले लिया जाए, चली खोटि लावा जाए। मोला बड़की जीजी, चटकीला खेतवा में जात हमरे बड़ी डर लागत है। बड़ी लड़ाका मेहरारू बा भतार का। अरे चल तू बहिनी, तोहरे सब जनी त झूठे डरात हू। हम हई ना, काहे के डराती है? अरे बड़की जीजी, गजब बढ़िया बढ़िया साग भवा। मोला कहियो बताई ना बड़की जीजी, आज जाए के बताई। अरे बहिनी, हम जानी तोहरे सब जनी जानती हुअबू। अरे नाही बड़की जीजी, जब से चटकीला झगड़ा किहे रही हमरे सब से, तब से उनके खेत में हमरे सब झाँकइ ना आई। ई हमरे खेतवा में के बतलात बा? जाई देखी त, ना कहूँ हमार चौरैया उखाड़ लियती हुए कौनो। मोला बड़की जीजी, चटकीला तुहसे ऐसे ही बहुत मिठानिया। तब तो चटकीला खूब चुगली करती होइहैं हमरे सबके बड़की जीजी से। अरे हाँ, बहुत चुगली करत है चटकीलिया तोहरे सबके हमसे। मोला ललकी दखिनाही, तोन्हन टेंशन ना ली। अरे ललकी दखिनाही, तोन्हन टेंशन ना लिहा, हम ऊपरा से भले चटकीलिया से बतलाई थी, मोला अंदरवा अंदरवा खाली तोन्हन के मोहाई थी। अच्छा बड़की जीजी। और का बहिनी, चटकीलिया के मुँह खाली कही थी ना, ना अगर चटकीलिया जानी जाए तो हो जाए गड़बड़। अरे बड़की जीजी, बहुत सही काम करती है, चटकीला के एकदम भनक न परे दी कि अपने सब एक होई गए है। हाँ, चटकीला के सामने बोला ना जाए अपने। सही कहत है ललकी दखिनाही, चटकीलिया से हम मिठानी रही और साग वाग उखारी उखारी लाई चला जाए। और का बड़की जीजी, जब चटकीला के पटरियाए रहबू तो चटकीला तुहे बोलबे न करिहैं, तोहरे साथे साथे हमरे सबके फायदा होई जाए। अरे वाह बड़की जीजी, गजब दिमाग लगाई। मोटका भतार काटो, यतनी बड़ी विश्वासघात हमरे साथ। उहै निहादी बा बहिनी, कूटनी वाली कूटी गई और सास पतोह यक्कै भई। केतना झगड़ा लगायन, केतना चुगली लगायन बहिनी, तबो एन्हन भतार काटिन यक होई गई। मोला बहिनी, अब बस, अब बहुत देख लिहन मोटका। जानती है इनका हम सगवा उखाड़े देब अपने में, अब्बे तुरंते भगाई। हे मोटका, हे, हे, के कहिस तूका हमरे खेतवा में सगवा उखाड़े का? अरे मोरी मैया हो, ई तो चटकीलिया आई गई। अरे चटकीला बहिनी आई गई। बहिनी गई तेल लगा। मोटकाऊ बहिनी बहिनी करती है। ई बतावा मोटकाऊ, सगवा हम अपने ताई बोए बैठाए है कि तोहरे सब जनी की ताई? अपना तो आइन है खोटे और चार पगहा साथे लेके आए है। अरे नाही चटकीला बहिनी, तू गलत समझतिया। हे मोटकाऊ, हमसे ज्यादा चालाकी ना किहो, कुल चालाकिया तोहार हम सुन लेहे है। कल्ले हमरे खेते मा से भाग जाई, जौन तीनों देवरान जेठान नोचे बैठी है हमार साग। चटकीलिया भतार काटो, जतने नाय बोलत हई वतने। एक मुट्ठी साग का खोट लिहन मार ऐंठतिया। काहे ना ऐंठी मोटको, काहे ना ऐंठी? ठीक बा चटकीलिया भतारा काटो, जब तू साग ना खोटे देबू, त हमरा जतना खाए हो कुल लाए के दिया। का तोहार खाए है मोटको, का खाए है? हो देखा इनका दलिद्दरिनिया का भुलाए गई। वही दिन कटहर तूर के देहे रहे न अपने पेड़े मा के। लावा दिया हमार कटहर, निखारा यही लागे भतार काट। आ परसों लौकी तूर के देहे रहन, लावा हमार लौकी दिया, यही लागे दिया। आ तीने चार दिन हुआ त बा कोहड़ा तूर के लाए रहे हमरे छानी पर से, हमार कोहड़ा लाए के दिया। ला निकाल चटकिलिया भतार काटी, ला दे कुल हमार यही लागे। अब्बे तू साग दे दी हम। अरे मोरी बहिनी, ई तो लेना का देना पड़ गवा। का भा चटकिलिया भतार काटा, बोलती बंद होई गे। लावा, लावा दिया, दे तू काहे ना? ला के दिया चटकिलिया ना, पटक पटक अब्बे तुहका मारे दिए। अरे मोरी मैया, भाग लिया बहिनी, ना मोटकी बहुत मारे। साग पात गए अपनी ऐसी के तैसी में।